ललका जीजी, आ बड़की जीजी, गोड़ धरी था। बड़की जीजी, हमहूँ गोड़ धरी था। सुखी रहो बहिनी, दूनो जनी सुखी रहो। दखिनहा, हमरो तरफ से तू सुखी रहा। हे बड़की जिज्जी, एक ठो बात कही? हाँ, हाँ, कहो दादा, काहे पूछत हिउ? बड़की जिज्जी, आज हमहूँ आ ललका जिज्जी आहे तहार गाना सुनै, ये हमसे घरा कहै लागी कि चलो चली आज जल्दी जल्दी काम धाम निपटाइ लियो, आ चली बड़की जिज्जी से आज गाना सुना जाए। राम दे फुरा जिज्जी, बहुत दिन होइ गे तू गाना सुनायु नाई हमरे लोग का। आ सुनी लियो दादा गाना, वहमें कवन सा विद्या पढ़े क बपई? हे जिज्जी, कौनो मजाकेदार गाना सुनायो। बहिनी लोग, कापी पेन लइके बैठ जाओ, बहुत बढ़िया गाना जिज्जी के रहत है लिखे लायक, और लिख लियो। ई गाना जब गाय जात है, जब दुल्हा चला जात है दुल्हन के यहाँ बियाहे, बारात विदा होइ जाए, तब घरे बैठ के सब जनी गाओ। हंसी मजाक वाला गाना चलत नाई है जब बरतिया चली जात ही। हाँ, वही समैया गायो, बहुत अच्छा गाना है, सब बहुत हंसिहैं सुन के। लिख लियो जल्दी से। हाँ, यह तो हमहू कहे वाली रहन कि लिख लियो सब जनी, बहुत कामे आई। तैयार होइ गयो सब जने, गाई। पिया तुम जो बोलो कड़वी बोल, तो एक दिन मैं भी बोलूंगी, तो एक दिन मैं भी बोलूंगी। अगर तुम बागों जाते हो, तो बागों मैं भी जाऊंगी। अगर तुम बागों जाते हो, तो बागों मैं भी जाऊंगी। अगर तुम मालिनी रखते हो, तो मलिया मैं भी रखूंगी, तो मलिया मैं भी रखूंगी। पिया तुम जो बोलो कड़वी बोल, तो एक दिन मैं भी बोलूंगी, तो एक दिन मैं भी बोलूंगी। अगर तुम ड्यूटी जाते हो, तो ड्यूटी मैं भी जाऊंगी। अगर तुम ड्यूटी वाली रखते हो, तो ड्यूटी वाला मैं भी रखूंगी, तो ड्यूटी वाला मैं भी रखूंगी। पिया तुम जो बोलो कड़वी बोल, तो एक दिन मैं भी बोलूंगी, तो एक दिन मैं भी बोलूंगी। अगर तुम ड्राइविंग करते हो, तो ड्राइविंग मैं भी करूंगी। अगर तुम बोलेरो चलाते हो, तो स्कूटी मैं भी चलाऊंगी, तो स्कूटी मैं भी चलाऊंगी। पिया तुम जो बोलो कड़वी बोल, तो एक दिन मैं भी बोलूंगी, तो एक दिन मैं भी बोलूंगी। बहुत बढ़िया गाना रहा जिज्जी। आप लोग से बताइत है, गाना बहुत बड़ा है और आगे जोड़ जोड़ गावे क है। दर्जी रख लिया जाए, डॉक्टर रख लिया जाए, मास्टर रख लिया जाए, पुलिस रख लिया जाए, महरिन, महरा, धोबी, धोबइन, ऐसे ऐसे जोड़ जोड़ आप लोग गाना और लंबा कइ लिया जाई। अगर हम लंबा करब तो हमार वीडियो बहुत बड़ा होइ जाई, तो ई ठीक नाई है। हाँ, अब आगे आप लोग जोड़ी जोड़ी हिम बनाए बनाए गाय दिया जाई। हमार बड़की जिज्जी कहा थी कि दर्जी रख लिया जाई, धोबी रख लिया जाई, मास्टर रख लिया जाई, पुलिस रख लिया जाई, और कुछ कही हैं। अरे महारा महरिन ऐसे कुल केहू के नाई रखा जाई, नाई घर में बवाल ठन जाई। हाँ हो दखिनहा, सही, जिज्जी तो एतना मनई कह दिही रख लियो। फुरे। अरे अब दूनो जनी मजाक करबू हमार। चलो घरे, अब अगले वीडियो में फिर मिला जाई सबसे। आप लोग का गाना कैसन लाग, कमेंट बॉक्स में जरूर लिख दिया जाई, ठीक है? आप लोग कमेंटवा नाई करते हो, कमेंटवा जरूर कइ दियल करा। हमरे लोग पढ़ी थे, बड़ा अच्छा लागत है। मने हम और बड़की जिज्जी नाई पढ़े हई, यह ललका 10 तक पढ़े ही, मने 10 फेल ही, लेकिन अब फेल का मतलब ई थोड़ो ना कि पढ़ाई ना आवत, पढ़े ही 10 तक। हाँ भाई, कमेंट हम ही पढ़ी थे, दूनो जनी पढ़ के सुनाई ला। 10 तक हम पढ़े हई, लेकिन 10 फेल होइ गए रहन, तो 10 तक पढ़ाई, ओकरे बाद बियाह होइ गए। चलित है, अब आप लोग से वीडियो में अगले मुलाकात होई, हमरे लोग का बहुत काम है घरे।